केहू देखले सियार, केहू देखले सियार, हमरे बलम बउरहउ के। केहू देखले सियार, केहू देखले सियार, हमरे बलम बउरहउ के। सबके बलम लगावे टीका यो चंदन, सबके बलम लगावे टीका यो चंदन, हमरे बलम के चंदा सोहाय, हमरे बलम बउरहउ के। केहू देखले सियार, केहू देखले सियार, हमरे बलम बउरहउ के। जान्या भाई, हम एका काहे गावत ही, ई तो शिव जी के भजन आय, लेकिन ई गौनैया हम गावत ही अपने पुरबहिया खातिर। पुरबहिया हमार यही ओरिया निकरी ही, हाथे मा कुल्हाड़ी लइके। आंधी आय है तो दुइ तीन पेड़ गिरि गा है सड़किया किनरवा। तो पुरबहिया हमार चूल्हा प खाना बनावत है भइया मोरे। तो सोचे होए चली कुछ लकड़ी डिंगरी काट लेई, कैनी वैनी धई लेई अपने चूल्हा बनावे ताए खाना रोटी। यही ताए निकरी, हम कहेन चली यही बहाना हम बतलायु लेबै चारि गाल। जैसे वो हरिया से निकरी अपने कोलीवा कोरिया से, बस ये हरिया से हमहू चट्टे निकरि आएन। अब हमरे मोटकई के नाय पता है, जानि लेना तो हम जतरा पातर ही वतरा और कइ दिए। दइव के कोप, एक्कै गाँव में रही थी, अगवार पिछवार, उनकै अगवार हमार पिछवार आ जानि ल्या। लेकिन हम ओका देखे खातिर तरसी थी। अतना बड़ा पहरा हमार मोटकई लगाए बा हमरे ऊपर, हम इतना परेशान ही मोटकी से का बताई। लेकिन अब बियाह भवा एकरे संगे तो रही थी, लेकिन जियरा में हमरे पुरबहिया बसत है। का भइया बनवारी, क्या सड़किया पे टहरत हा? आवा असगुनिया सार, तू भेटाई गया तो होइगा। आज हमार सजाने ला राहु केतु सब खराब है। मिलि गए असगुनिया हुई, इनके टोके तो हम पिटाए ही वह दिन। जात रहेन इतने नीक काम के ताईं, ये मिलि गए। कुछु ना काका, बस देखे निकरा रहेन कवन पेड़वा गिरा और कवन बचा है। सड़किया जाम ही होइ गए है, सब कहत हैं वन विभाग वाले अइहैं तब पेड़वा काट के निकारा जाए, पिछुआ बहुत दूर तक जाम लाग है। राम करे यही खत्तिर निकरा हुआ, तोहार इरादा त कुछ अलगे देखात रहत है। हमहू यह देखे निकरेन कि देखी कतरा लंबा जाम लाग है और रोडवा पे केतना गिरा है पेड़ वेड़, वह देखे के मारे हमहू निकरेन है। हाँ काका, अब हमार सबके बस चले, अब्बे गाँव भर जुट के चाही त काटि देई, पेड़ हटाई देई तो गाड़ी मोटर चले लागे, चारि मनई के भला हुए। रोड पर केहू हार्ट बीमार होए गाड़ी में, केहू के उतैली होए, केहू के जल्दी जाए के होए, लेकिन अब वन विभाग वाले देखा कै बजे पहुँचत है तो कै बजे काट के गिरावत हैं। अब ई सब तो सरकार के हाथे में है। खैर, खबर कई दीन गए बाटे थनवा पा, अउते होए टीम। हमहू चलत ही ऐसे घूमत घूमत निकर जाबे, ऐसे जाबे बगीवा कोरिया, बगीवा कोरिया से चला जाबे। वह तो बेटवा, हमहू जात ही ऐसे देखी तो हरिया टरकिया को हरिया देखत देखत ऐसे चले जाबे, ऐसे यही बहाने घूम टहर लेब तनी के, घरे में बैठे बैठे कचाए जाई। ला फोनवा मिलाई, कहाँ है पुरबहिया? हेलो, हाँ, कहाँ बाटू तू? अच्छा, लकड़ी काटे आया हा? अरे रोडवा पर हमहू टहरत ही। अच्छा, अच्छा, तो फोनवे बतलाए ला ना भेटावा चाहत हा तो। अच्छा, ठीक है। हाँ, का बताई, तोहिन से मिले खातिर हमहू चल परेन। अगवा देखेन तू जौन है रस्सी अउ लइके कुल्हाड़ी निकरी, तो हम जान गएन उहे लकड़िया काटे आए होबू कैनी वैनी। हाँ, हाँ, रुका तनी छाहवा बैठ जाई तब बतलाई। अच्छा, त हियाँ बात होइ रही है। कब से हम हेरत यही इनका गली गली। भला होय लुटावन काका का कि रस्ता में बताई देहे हमका कि जा वही सड़की पे टहरत हैं पुरबहिया के चक्कर में। बतान ना भैया लोग, ये चाय पिए हैं, ना पानी पिए हैं, ना कुछ, बस उठे सुबेरे चली देहे। आगे आगे उ निकरी ही, पीछे ये निकरी है। हम जानत रहने जइहें जरूर करे पीछे। यही बिना हम सब काम धाम छोड़ के चली आए, सुनी का बतलात हैं। का कहत यहा? अच्छा, उ नेकलेसवा हरवा? पितरिया वाला? अरे यार, तुहें सोने के देवाए देई, तू पितरी वाले हार के का बात करत हू? अरे तुहसे बढ़ के कोई बा यार? फालतू बकवास ना करा करा। अबे तू जनतू ना बनवारी पांड़े का। हाँ, हाँ, सब खरीद देब, जौन कहबू तौन, लेकिन तू हमार बतिया तो सुना पहिले। तुहें 100 बार समझाएन, वह मोटकी के बात का तू जीव से ना लगावा करा। हमार बस चले, ओका घर से आज निकारि दी, लेकिन यह सोची थी कि एक रोटी के सहारा है। अब तुहका सरेआम उखौ तो ना कह सकित ना, बदनाम होइ जाबे। वैसे मोटकई पूरे गौना म बदनाम कइ देबे। अरे जेके जब मौत आए मरिन जाए, जरी जरी मरत बा मोटकी, कौनो दिन मरिन जाए। अब यह बात, यह ब्याह गौन बप्पा कइ गए उनके साथे, तो कैसे ना उनके साथे गुजारे? उनके परसन ताप तू ना करा करा। उनका हम रोटी और धोती के अलावा कुछ ना देवाई, सारा साजो सामान तुहें देवाई थी। ई मामला है, हमका कुछ देवावे के ताईं यह डरामा है, साजो सामान वह लेइहैं, हम रोटी पकौरही करत यही। अरे, एक आध दिन अपने कचाई जाई, अपने छोड़ दे, बोलब तू ओके बात ना। तू, हम देखा, जब तुहें फोन करे करी, तू अपने जीव के हाल बतावा करा, हमरे जीव के सुना करा। तोहरे जीव में का चलत है, हमरे जीव में का चलत है। तू हमार, हम तोहार, बीच में भाड़ में जाए दुनिया। निमहुर काटे के हम गटई उटई दबा देब, हमें बर्दाश्त नाहीं होता है। हे बनवरिया, आ तहका धरेन उठाए के ही। पटक पटक मारब निमहुर काटू तुहें। धर फोन धर, जानो मोटकी आइ गे। हम बताएन ना, ई ककवा करे कुछ ना कुछ, ई असगनिया जाना नेउर रास्ता काट दिए, ऐसे ई जब हमें मिल जात, जब हम पिटाए जाई थी। अब झिनकुआ क अम्मा, हियाँ कस तू आइ गऊ? हाँ, तुहें तो बिल्कुल शोक धइले होए ना हमार सकल हियाँ देख के। तुहें हम निपटाइन देबे। आवा तू, इतना तू बड़ा बुतान है, हमरे मरे के मनावत हवा पुरबैया भतार गाड़ी चक्कर में। हमका रोटी धोती पर राखे हैं, ओका सिंगार करावत हैं। इनके शर्म नान बुढ़ौती मर जाए, छिंद हो जाए। लावा आज तोका एकदम में हम निपटाई दी। तुमका भगवान के लगे पठाई देब, वहीं जइहें पुरबहिया, उन्हों का दबाई के मार डाउब। दोनों जने जाया, वहीं प्रेम मिलन किहा, वहीं भेटाया। आज हम आपन शौक सिंगार सब खतम करब। जब तोहरे जितबे हम्मे सिंगार करे के अधिकार नाई ना, तो मर जाबे, छुट्टी न पाए जाबे। आज तुहें निपटाए धरे देई थी, रुका, निमहुर काटू नहीं। अरे दौड़, दौड़ सुखवा सार कहाँ है? मार डाइस मटकी, दौड़। अरे भौजी, रुका, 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 ई का करती है? ए भौजी, ए, रुका तो, 1 मिनट का रुका। अरे सुना हमार बात। दूर हटा, दूर हटा। अरे मेहरारू होइके तू मर्द का मारत यहाँ रोड पर, शरम ही ना आवत यहाँ तोहरे? तू दू जने इतना ज्यादा बौराइ गा हा, अब रोडे पर मार करबे बुढ़ापे मा। हमरो सबका तनिक ख्याल रखा कर। हटा, दूर हटा, कहें दूर हटा। तू सूखे भैया, खबरदार हमरे बीच में आया ना। आज हमें कई ले दा जोन करत ही। हर बार इनका बचाए लेते हैं, हर बार वह हमरे जीव का जंजाल हो जात है। आज पुरबहिया का कहत हैं कि एक दिन अपने आपे मर जाए। तहका राखे ही शौक सिंगार के ताईं, उनका रोटी धोती पर राखे ही। हम अतनी मरी जाती ही रोटी धोती बिना, हमें मर्द के जरूरत ना है ना, हमें शान शौक के सिंगार के जरूरत ना है। एक औरत एक के बर्दाश्त कर, एक बार औरत बिना मर्द का एक बार कर सकता, लेकिन सिंगार के बिना ना रह सकता है। तुहो बौरानी हो भौजी, जब मर्दवे ना रहे सिंगरवा का करे औरतिया, जौन सिंगार बिना ना रह सकता है। कौनो बात ही ना है ना, गुस्सा कंट्रोल करा मोर भौजी, हियाँ रोड पे मारपीट करबू? का कहिहैं तोहका बेटवा, पतोह वाली होई के तू यह पीछे परी यहाँ। तोहार बुद्धिया चरे वरे गया है। अरे हँसी ठिठोली करत रहा होइहैं, भैया का आदत ही ना है जनतू, ये शुरुए से ऐसे रहे। का बनवारी भैया, तू का करत रहा? ई कौन तरीका होता तोहार बात करे का, हैं? जब तुहे पता है भौजी सीआईडी की तरह तोहरे पीछे पीछे लाग रहत ही, कल्लुआ के लगाए रहत ही, तो मने तोका ऐस बात करे के चाही? सुखे भैया, हम तो यहाँ खड़ा होइके बात करत रहेन, फोन मिलायन पुरबहिया का, एक पेड़ हमरे गन्नवा क ओरिया गिर गया है। हम कहेन कि जब उ लकड़िया कटती नहीं है तो हमरे मेड़वा क किनरवा वाली काटे, जौने हमार गन्नवा क खेतवा जौन टूट गए है पेड़ बोअरिया, उठ जाए जल्दी से। वन विभाग वाले बहुत करिहे, मोटका पेड़ काट के हटा ले जात है, झलौसी ऐसे परी रहत है। अब हमरे पास का अकेल नान, हम अतरा बड़ा पेड़ कुल काट डारी, ये मोटका आई है ना। हम तो ओका फोन मिलाए रहन कि तै यहरी वहरी के लकड़ी न काट, हमरे खेते के लगे वाली काट, जौन हमार खेतवा खाली हो जाए। ये आई बस उल्टा समझ गई, चढ़ गई, गटई दबावे लागी। कैसे वो अंतिम आवाज हमार रही जौन तोहरे लगे निकरी ना, ये हमका आज खत्म कह रही, निपटाए रही हमें आज। जाओ भौजी, भैया कामो से फोन ओन मिलावे कोई का, तब्बो तू चढ़ी रहत। घर का कमवा कैसे होई, आय? केहू से बातचीत ना करिहैं तब, आय? हमें बतावा, तू बौराइ गया हा? ये काम से मिलाए रहे फोनो का। का कहा झिनकुआ के बप्पा? तू काम से फोन मिलाए रहे ओका लकड़ी काटे के मारा? तो ई का कहत है कि ओका सिंगार ना करइबे, ई ना करइबे? हम तो हरदम गलत समझ जाई थी, हाँ। हमार से बहुत बड़ी गलती होई गई, जौन हम तोरे ऊपर हाथ उठाए देन। अब हम अपने आप का ना माफ कर पाइबे, बहुत परेशान होई गई हम। हाँ, तू हरदम हरकत काहे करत है? हमें काहे परेशान करत है कि हम ये स्थिति में पहुंची, तू का मारी गरियाई? हमका माफ कइ द्या, हम जात ही घर का। अरे नाय भौजी, रोवा ना, रोवा ना, कौनो मेहरारू ना एका बर्दाश्त कर सका जौन ये करत है। कौनो बात ही नाय ना, अब आज गलती होइ गया, जा तू घर का, हम इनका समझा के लेके आवत है। का बनवारी भैया, का तमाशा करत है बुढ़ापे में? यार, आज तो गोटी फंसिन गए रही एकदम। आज हम मरा रहेन सुखा, अगर तू समय पर ना आए होते तो आज हमें खत्मे किहे रही मोटकी। और हम बतलात रहेन पुरबहिया से, भेटाए के चक्कर में रहेन कि आज यही अंधिया पनिया में कौनो बात बन जाए, लेकिन का बताई, बिचवा में वह लुटावन काका मिल गए, हम समझ गएन कि नेउर रस्ता काट गया हमार। आज हमरे ऊपर गाज गिरे, और गा सार वहरी आग लगाए दिहिस कि वह वहरी फोने के चक्कर में टहरत हाँ, बस तुरंते तो चली आई। शायद संजोग देख के कहा करा बात वात, समझा कि ना, हम हर वक्त तोहें बचाए ना सकी। हाँ भैया, आज तो मामला गड़बड़ाना रहा, रामे संभारे हैं आज।